ए पंडित काका, पा लागी। आनंद बस, कल्याण हो। का बच्चा? ये आए रहेन, तोहरे लगे ही आए रहेन। कहो। अइसन बा, बिहान हमरे लड़िकवा बर देखुआ आवत है। अच्छा। तो सोचे रहेन कि बिहान आए तनिका विचार उचार दिए, तो दिन अही लागे धइ लिए। अच्छा, ठीक है, जाइथे कथा सुनावे। हाँ। तो बिहान आए। तो बिहान सुबेरे में आए। हाँ, ठीक है, तब कहाँ आ जाओ। हाँ, ठीक बा, ठीक बा। ठीक बच्चा, जाओ। ओ पंडित बाबा, आइ गयो, पा लागी, पा लागी, पा लागी। आओ, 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 बैठो, बैठो, बैठो। बड़ा समय से आइ गयो महाराज। का करी बच्चा, हम अपने समय से पहुँच जाइत है। बाबा, ई गोड़वा छिटकाए काहे चलत हो? का करी बच्चा, पेटवा यह भारी होइ गया। कि कौनो दुर्घटना घटी गया? नहीं, जजमानवा, तो खात पियत रहित है। अच्छा। हाँ, हाँ। और का बता भैया, बता। हम कहन लागत कौनो घटना घटी गया। नहीं बच्चा, हमारी कुल ना मनाओ। हाँ। का करे के बा बच्चा? यह बियाहवा के दिना देखो। अच्छा। हाँ। का नाव बा लड़कवा? अनिल नाव बा। अनिल, और का? और का? मने आगे पीछे कुछ नहीं है? अनिल यादव। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, तो वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगलमंगले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः। ओ भैया, जेठ मास शुक्ल पक्ष आखिरी में परत बा भैया। के में परत बा? जेठवा में। ना, जेठ में नाहीं ठीक बा। उ का है? तन लड़कवो जेठ बा। हाँ। और फोनवा करेन तो बताइन उनका लड़कियो जेठ ही बा। आ, तीनों इकट्ठे होंगे। तीनों? ई का मर्दे? अरे तीनों। अरे तीनों का हो? अरे लड़किया जेठ, लड़कवा जेठ। तो ऐसे सही बताओ ना। जेठ। अच्छा सही बताओ, पढ़े लिखे नाहीं ठीक बा तीनों? नहीं, ना, ना, ई नहीं ठीक बा। तीनों नहीं ठीक है? ना। तो दूसर कहीं? हाँ, दूसर देखो। नमामीशं निर्वाण रूपम विभुं व्यापकं ब्रह्मावेशरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। भैया, बैसखवा में परत बाटे, पहिले पखवा में, 6 तारीख के। शनिचर के जाओ, सुख के लौट आओ। मर्दे तू पंडित हुआ ओ। हाँ, का हो? ई कवन मेर उल्टा पुल्टा दिन धरत हो? दिन भरवा ना ये? का तो शनिचरवा के जाओ, सुकवा के लौट आओ। अच्छा, गलत होइ गए। ई सुकवा ऐसा ना है। हाँ। जेठवा वाला ना पड़ो दिना। हाँ। तो आगे वाला कही गई? अगवा वाला? अरे, बैसखवा वाला। अरे मर्दे, ठीक से बताओ, पंडित हुआ। वो अगवा वाला कहाँ? अरे, वो महीना से अगवा वाला। चलो, अच्छा, वह देखो, देखो, वह अगवा वाला? हाँ, वह देखो, हमारा अच्छा, वो अगवा वाला देखो। अच्छा, ठीक है। हाँ, ठीक। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगलमंगले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी। बच्चा ऐसा है, हाँ। बैसाख में 6 तारीख के शनिचर के जाओ, सुख के लौट आओ। मर्दे, तू कवन मेर पंडित हो, उल्टा अरे, 12 बजे रतिये के। रतिये के? हाँ। तब तो हमें सरदहा दुल्हनिया लावे के बजाय टिटोहरिया लावे के पड़ी। उ का हो? दुल्हनिया, और तब नजदीक नहीं जाए के पड़ी, बरतिया लइके। अच्छा। हाँ। अब मत हार होई रही ना। नहीं, वही फिर जाता सुनो पहिले, हाँ। सरदहा बड़के कइ लिया, हाँ। और टिटोहरी छोटके कइ लिया। अच्छा। हाँ, एक्के लागे दुई मेहरारू लइ आई। अच्छा, ठीक हाँ, दुई पतोह लइ आई। अब मत हार होई रही ना, तो पूछ लो तनका। तू दिना देखो, और 6 तारीख, और 6 तारीख अप्रैल में शनिचर के जाओ, सुख के लौट आओ। अच्छा। हाँ। तो ठीक बा, हम टिटोहरिये वाला पहिले कइ लिया, ठीक बा? टिटोहरिये पहिले दुल्हनिया रतिये जब लागबा तो उनके सबके तनिका जल्दी कइ दिया था ना। अच्छा। हाँ, रतिये में भेज दिया था। अब तू ही जानो भैया। हाँ, ठीक बाटे बाबा ना। अब हम ई वो 6 तारीख जाने रहो। 6 तारीख ठीक बा। हाँ। और ऐसन है, अब हमें दुई गोल बारात भेजे के पड़ी, एक ठो सरदहा, एक ठो टिटोहरी। अच्छा। ठीक बा, अब 12 बजे रतिया वाला टिटोहरी वाला पहले भी आयल। हाँ, ठीक बा बाबा, ले दक्षिणवा। अच्छा, अच्छा। हाँ, अब जाओ, ठीक बा? अच्छा। हाँ, ठीक बा, पा लगी। खुश रहो, खुश रहो। क्यों भैया? हाँ बाबू। का है? हाँ। ऐसन है, हम हैं जल्दी। हाँ। अही पैसा लेत है, हाँ। ना? अब विधे से विधे करती। ठीक है। ठीक है? ठीक है, ठीक। तो हरे गहरे काम में आई। ना, ना, अभी ठीक। दे से विधे करती धरे आओ। ठीक बा। ठीक है? तो पानी वानी पी लियो। पानी वानी जजमान बहुत खियावत, खियावत है। हाँ। और जल्दी है कथा में सुनाओ, हमारे को ब्याह कराओ। अच्छा, अच्छा। हाँ, तो सामान धरे हो, अभी देते ठीक है, ठीक है, जाओ। हाँ। पंडित काका। हे बच्चा, का हुआ? पा लागी। खुश रहो, खुश रहो बच्चा, का है? ये तोहरे जजमानी में गए हो का? हाँ बच्चा, थक गए हम। हाँ। और भाई के आए हैं, तो रतिया भर जाग रहन, बड़ा नींद लागत रहा। कहो, का बात है? ये कहा, ये आयन है, हम लायन है पिकअप एक ठो। अच्छा। वही पूजा कराउक बा। तो चलो। चलो, सुबेरवा ये लागे चाहे चला, चाहे जो नहीं लागे, चलो, तू तो चलो, बढ़िया है। चलो, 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 बच्चा, निपटा जाए तब। हाँ, चलो। आओ। अरे राम हो। यजमान, का है बच्चा? ओ, आइ गयो काका। हाँ। पालागी, पालागी। ये हम तू जौन कहो कुल है, जुहाए बैठा है। जुहाए, हाँ। कहो चलो, उता है, ये उता है। अच्छा, नेबुआ, हाँ भैया। हाँ, नेबुआ, कौन कहा गए रहा है आप? वो का कुल्ला है। तो नेबुआ, ई धरो चक्का का? फुलो हाथों में ले लियो। उतरे, उतरे धरो। पछवो? पछवो धरो। अब ये का करी काका? अरे खड़ा हुआ हाथ जोड़ के। हाथ जोड़ के? हाँ। पहले पार लगाओ, एक ठो फूल लगाओ। चढ़ाओ। हाँ। और एक ठो चढ़ाओ। जुआड़ा चाहिए। जुआड़ा? हाँ। ओम मंगलम मंगलम भगवान मंगलम विष्णु मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलम तनोहरि मंगलम गणाधिपः गणपति गजाननम भूतगणादिसेवितम कपितजम्बू फलचारु भक्षणम उमासुतम शोक विनाशकारणम नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम लंबोदरस्य। बच्चा ऐसा है ना, तनिका भाई हिला दो, हिला दो, हिला दो। है तो हाँ, हिला दो। बस? बस, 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 बस। दान दक्षिणा काका, अब हम्मा भाड़ा ले जाए के, जल्दी करो हाँ, तो भाई। जाओ बच्चा, अब फिट है एकदम। हाँ। छिड़को, छिड़को, छिड़को। हाँ, जाओ। जाओ, दक्षिणा, दक्षिणा दियो, जाओ अपने घरे। दक्षिणवा, हाँ, दक्षिणवा लियो। अरे, पकड़ो। खुश रहो, खुश रहो बच्चा। हे छोटकना। हाँ भैया, हाँ। अरे भैया थक गया। हाँ। ऐसा हो ना, आओ पैसा ले ले। अच्छा। अभी दे सब दे करती धरे रहो। हाँ। हाँ? ठीक है। अब कमा कमा लौटे हैं। हाँ, ठीक है, ठीक। मलकिनिया चली गई नहीं है। हाँ। ठीक है? ठीक है, ठीक। संभाल के धरे, अभी दे सब दे कर। हाँ, नहीं, ठीक है, ठीक है भैया, धरे। ठीक है, जाइत है। हाँ, ठीक। हाँ। सुन, पंडित काका कहत रहे, पैसवा काका सबके दई गा हैं। हाँ। कहत नाहीं रहे, वही लगे सुना गा है कि धैर्य विद्ये सविद्ये के। विद्ये सविद्ये के, तो तै बन जा विद्ये, हम बन जाई सविद्ये। हाँ, हाँ। हाँ, चल पैसवा ले आई, काका चूतिया बना। बहुत सार उल्टा सीधा कमान बा पंडित बाबा। हाँ, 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 चल भैया। हाँ, चल, आज ये करा जा, चल। हो, हो काका। का भैया, का हुआ? और कहो? ठीक है भैया, कहो है। हम्मे चीन्हो नहीं का? नहीं भैया, चीन्हन तो नहीं। मैं, हम विद्ये हुई काका। तोहार नाम विद्ये है? हाँ, पैसवा दे गए रहन काका के। पैसवा हमार दिए कही ना। हाँ भैया, बतावत रही ना कि अब विद्ये आई है, विद्ये हो सब विद्ये। हाँ। तो तोरे, तू दिए बा? हाँ, हाँ भैया, अच्छा। हाँ काका, हमरे विद्ये नाम है। ठीक है भैया, दे दियो। भैया, हमरे इंतजाम से दिहे रहे, इंतजाम से हम दीत है। लाओ। लियो। अरे हो पंडित काका। का हो भैया, का हो? का हाल बा? ठीक है बाबू, कहो हाल। पहचानो ना हम्मा? ना भैया, हम ना चीन्हत। अरे हम सविद्ये होई। अच्छा, तोहार नाम सविद्ये है? हाँ, पंडित काका पैसवा कहे ना रहन दिए का? अच्छा, हाँ भैया, कहे रहे ना कि अविद्ये सविद्ये दिहो, तो अविद्ये शायद ले गए पैसवा। हाँ। तो तू सविद्ये हो? हाँ, हम सविद्ये हो। अच्छा, ठीक है बाबू, तुहूँ ले लो भैया। हाँ, तोरे सबका खातिर भैया हमरे लाला धरे हैं। हाँ, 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 हेलो, हेलो। ठीक बा, ठीक बा, ठीक है? ठीक बा, जाए दो, पाला। अच्छा। दादा रे। अरे बाप रे बाप, अरे दादा, अरे बाप भैया दौड़ रे। अरे छोटका। हाँ भैया। अरे तबीयत खराब हो गई रे बाप, पेट फूल गए। का भा? बाप। का हो गया भैया? अरे उल्टा सीधा खा लिहन, पेट फुला गया। उल्टा सीधा? अरे बहुत तबीयत खराब है। कै पूरी खाए रे भैया? 170। हाँ? 170। 170 तो कम है तो रहा। अरे ले चल दवाई कराओ हमार जल्दी से। भैया चलो, चलो, अरे केहू बुलाई की तो। बुलाओ रे, उठा नहीं पाइबे। उठाई नहीं पाए? नहीं। यह गोड़वा झटक दी तो। अरे नहीं रे, ले चल हमार जल्दी से, दवाई कराओ। ए भैया, ए भैया, तनका भैया के हमरे लेके चला, चलते बाबू अस्पतालवा में। भैया, आओ, हे, पकड़ ले भैया, चार जने, चार कोई पकड़ो। पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले भैया। मुड़ा पकड़ ले भैया। ऐसे, ऐसे ही चली जा। ऐसे ही चल। अरे मर जा भैया, दादा। उठा, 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 अरे। उठा, उठा, हाँ, उठा, उठा, उठा। अरे तो हे, छोड़ा जो नीचे में पकड़े वाला है, बैसखिया। सही। अच्छा, ये नीचे में करो। पकड़ के ले चलो। पकड़े रहा भैया, ऐसे भैया, ये ऐसे ले चलो। नहीं यार, यहाँ से, यहाँ से, यहाँ से। अरे भैया, ये चला दो, ये ऐसे बियाड़, बियाड़, हाँ, ऐसे पकड़े रहो भैया, तनिका पकड़ ले भैया, हम झोरवा ले ली, बस्तावा। पकड़, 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 ए भैया, ए, उतार, उतार, उतार यार, उतार भैया। अरे भैया, उतार लो, उतार लो, उतार लो। बस भैया, बस, आ गया, आ गया, बस, बस, अस्पताल में आ गया बाबू, पकड़ो भैया है। उतार, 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 उतार। पकड़ ले भैया, पकड़, बिचला गोड़ा पकड़ ले इनका। देखो, आराम से ना, घप्प से धइ दियो भैया। आगे उधर देखे। आहा, देखो भैया। ये लाओ रे। हाँ। लाओ रे, दवाई लाओ रे, जल्दी से। ई भैया गलवा का चेकअप हो? दिक्कत बा पेटवा में। चुप रहो, डॉक्टर हम होए कि तू हो? अच्छा भैया। मशीन खराब है। हैं? मशीन खराब है? चेक करे वाली मशीन खराब है। सो जाओ। अच्छा, सो परेशान हो। हम जानी हमारा मशीन। है भैया, ये तरुइया टिकट देख लियो। तरुइया में का होई गए? अरे बहुत दिन का लंगड़ा के चला था। ये तरह का चक्कर है भैया? ये तो सोझे वहां तक ताने बा। यहाँ से वहां तक ताने लिया। हाँ। वो डॉक्टर साहब। हाँ। ये बिल्डिंग का दुकान है आपके, डॉक्टर ये सामानवा क्या कम खुलाया हो का? ये जानते ना हो? हाँ। जब ऑपरेशन छोट रहत है, हाँ। तो टाँका लगा दी थे। अच्छा। जब बड़ा ऑपरेशन रहत है, हाँ। तो बिल्डिंग मरा दी थे। अच्छा। गर्मी दिन है। गर्मी दिन है। और गर्मी दिन में टाँका पाकि आवत है। पाकि आवत है। और बिल्डिंग मराए तो कोई दिक्कत नहीं रही। हमेशा के लिए बराबर। हमेशा के लिए ठीक रहत है। तो डॉक्टर साहब बिल्डिंग ये कह दी, बढ़ाना ऑपरेशन है। पलटी हो तो, पलटी हो। हाँ, पलटी हो। पोछा लगा दे? हाँ, पोछा लगा। पोछा लगा दे डॉक्टर साहब। ना, पोछा लगाए तो हवैया बराबर खुली। अच्छा। हाँ, तुरंत काम करी। घूम जाओ भैया, घूम जाओ, घूम जाओ। ऐसे पड़ा रहे हो। हिलाओ ना। हिलाओ ना, नहीं सुइया दर्द करी। अरे डॉक्टर साहब, बहुत पिरात बा। बहुत पिरात है? अरे बहुत दर्द हुआ। अंदर जाए के आज भी सुई दूसरे नंबर पर दर्द देह में। हाँ? अरे दादा। उठो भैया, उठो। हाँ, हाँ, हाँ। कुछ आराम भा भैया? दवाइया ले आई हम। हाँ। दवाइया दे दो। हाँ, दवाइया दी। हेलो, इतना दवाई बहुत है, ठिका जी है तनही में। ठीक। हाँ, हेलो, हेलो। अरे भैया। पाँच टाइम खियायो उन्हें। पाँच टाइम? जल्दी ठिकाई जाई। हम्मा यह लागत है एक्सपायर है बाबू। एक्सपायर है? हाँ। कौनी वरिया? भैया, यार देखो। यार एक्सपायर बा? हाँ। ले एक्सपायर दवाइया निकाल देहन। अब ठीक हो गया? हाँ, काम करी। अच्छा। अब पैसवा भैया कितना हो गया? पैसवा 3000 भा। 3000? हाँ। सही है भैया। हाँ भैया। जो अभी देख दिए है, हाँ। हाँ। इधर रहो, अभी देख। हाँ। लाओ पैसा। पैसवा? हाँ, लाओ डॉक्टर साहब, दे ना। तब वह आए रहे अविद्या सविद्या दोनों जने लेके गए। ना, आज भाई अविद्या सविद्या चलेगी। तो अविद्या सविद्या के ना, आज भाई अविद्या सविद्या? अपने कहे रहो अविद्या सविद्या। अरे, हारे का है, अविद्या सविद्या के रहा? तो आए दो जने पैसा। भाई, आज भाई, अविद्या सविद्या के रहा? पैसवा ले गए। के ले गए? अविद्या सविद्या आए रहे। अरे ना, आज भाई अविद्या सविद्या के हुआ? दो मिला रहे हैं। जिंदगी में कभी अब कमा कमा मर गयो, 4 वर्ष में मेरा चली गया हो तो नहीं रे, मर मिटा दियो तू। पैसा का तुम्हें दे दिया, हम तो अभी दे दे दियो। अरे भैया, तो वो उन्होंने आए बना बना के, हारे का है तो किधर है कि अभी दे दे के रहा। एक जने का विद्या ना रहा, एक जने का विद्या ना रहा। भाई, मारो मिठाई दियो, एकदम सत्यानाश को, अब ना दियो जिंदगी में पैसा वैसा तो। अपने घर के झगड़ा अपने घरे जाकर तो पैसा मार दियो। लग गयो। लाओ, पैसा तुम्हें दिया, रख दियो। लाओ पैसा दो भाई, डॉक्टरी के पैसा उधार होत नहीं। अब अंगूठो मान नहीं लागी। तब जाओ, कटाओ। अब हम जाई बाटे घरे भैया, हम ना आए कहियो। अच्छा, चलो तो भैया, बिहान दे दी पैसवा, चल जाए। बिहान लाए दे, लेकिन दे जाओ। अच्छा, ठीक बा। हाँ। चलो, अच्छा, चलो, तुम्हारे घरे लेके जाओ। अच्छा बाबू, नमस्ते। भैया, ए भैया, ये तो भैया हमरे दवाइया खाए, उन्होंने निकल लेन का। अब का करी हम? ये तो जाई गाँव में जनाए दी बाबू, अब अकेल कितना, अकेल हमरे पास टाइम ये नहीं है, कितना रोई जाए, फिर व्यवस्था करी, तो जाई जनाए आई। पंडित काका सोवत है का? ए पंडित काका, ए, तू ना झारे रहा। चल हाथ में लेके, मरे अपना छुट्टी देते हो।